चला दीदी चली गइन, रस के छुटकारा तो मिल गा। नाहीं तो के इतना काम करत रहत। हाँ, हमेशा ही हुकुम चलावत रहत रही, हमेशा ही राज करत रहत रही। चला गइन, रस के जो तो छूटा। हाँ। चला सासू मम्मी के बाहर खलवा का आवे से पहले हम आपन उनका सासू मम्मी के पटाई लेई। नाहीं तो बाहर खलवा, जौन पेंशन वेंशन आवत रहा सासू जी के, ऊ वाला तो हमहीं लेब। नाहीं, सासू मम्मी उन्हीं के देत रहीन, हमका नाहीं देत रहीन। चला, बाहर खलवा से आए से पहले आपन ओका उही काम करवावे देबै। और ओकन हम तो आपन रानी के ना बैठब। हाँ। पहले बाहर खलवा के आवे से पहले अपने सासू मम्मी के अपने बस में कर लेबै। चला पहले उनका पटाई, मेला आवे वाला बाटे, चला जाई मेहंदी लगाई देई, तब खुश हो जाई। चला जाई, पेंशन हमहीं लेबै, और बाहर खलवा के ना ले देबै। चला चली, उनका मेहंदी लगाई देई। और सासू मम्मी के खाना खाए में बहुत पसंद बाटे, समोसा, जलेबी, कचौड़ी, पकौड़ी, सारा चीज। चला उनका खियाए उआए के सबेरे पकौड़ी बनाई देबै और ठुसवाए देब सारा चीज और हमहीं लेब। ए छोटका। हाँ मम्मी, आवत ही। हियाँ आवा। हाँ बोला। दुलहिन, तू सौते ही हउ अबै तक ले? 6 बजे जात है। हाँ मम्मी, आवत ही, रुका। ई बतावा, सोते रहबू, साँझ होई नाहीं गई। मम्मी जी, सोत नाहीं रहे। चाहे टाइम भई, हमका चाहे हम बेर होत तोहका बा। बिदु मेहंदी लियाए उधार, अनंत के पापा से लियाए रहे, इतनी महंगी मेहंदी है, ला लगाई देई। नाहीं, पहले हमका चाय बनाई के दे। हाँ, बनाई देते पहले, लेकिन लगाई दे, फिर पी लिहो। ठीक बाटे, पहले मेहंदी रचबू। ला। आज चाहियो बनाई देई और कुछ बनाई देई? का बनवइया रहू है? तो का सोचे है आइटम वाइटम बनाई देई, पकौड़ी कचौड़ी बनाई देई। अब बनाई देबू तो निके बाटे। सुबेरे तोहका पकौड़ी बनाई देबै। का का पसंद बा? हमका चाय, पकौड़ी, कचौड़ी। जलेबी, समोसा। हाँ, बड़ा। बर्गर, पिज्जा, वड़ा पाव, हाँ, कुल। French fry. हाँ, कुल पसंद बाटे। इतना सारा खाबू तो और मोट होइ जाबू। अब मोट होइ गया तो उठाओ बैठाओ दुनू जनी में। अरे कैसे उठाए बैठाओ? उ बाहर खलवा काल आए उ। हाँ। हाँ, अपने बिटिया के लेके। देखा अम्मा, उ बाहर खलवा के बिटिया उ आवत बाटे और जौन ए, बाहर खलवा जिन क्या है? हमार पतोह के। अरे हम तोहका इतना कुल बनवत ही, चाय बनवत ही, पकौड़ी, कचौड़ी, बर्गर, पिज्जा। हाँ, बनवत केतना वो हमार जेठ पतोह हुआ है। हाँ, तो हम ओसे छोट है तो छोटे के बात माने के चाही। अरे छोटे के बात मानबै क्या रे अब? हाँ, तो हमार के ना मान तो बाहर खलवा बहुत दुष्ट बाटे। नहीं, एस जिन क्या है? दुष्ट पुष्ट जिन बनवा करा। तू हमरे ओर से रहबू ना, बहुत चीज तोहका खियाउब। रहा तोहरे ओर से, लेकिन जानता हूँ जेठ गड़िया है, पहले तो उहे सेवा के है बे। हाँ। हाँ, तोहरी ओर। लेकिन हमहिन पहले सेवा करे रहे। ठीक बाटे, तोहरी और ओर रहबे। पैसवा भी जौन बा हमका दिहू और हमरे ओर से रहू, हम तोहका खूब चीज देवाउब। 1 लाख के साड़ी पूरा देवाउब। कौन पैसे है? पैसवा, पेंशनिया। हाँ, चलाकिन बाटू तू, भले बाटू लहुरी यहू, लेकिन तोहरे कुल चलाकी ब्या। नाही अम्मा, हम सही कहत ही, उ हमका मारत रहत, हमेशा ही उ मारत गरियावत रहत था। हाँ। माँ झूठ नाम लगावत रहत था। का? जौन कहत ही कि हे बाहर खलवा तो हाँ, पैसा लेहे थे ही बाहर खलवा, बर्तन नाई मांजेन, एका कुल कहा रहा था झूठे हो। अरे तो हम तो नाई कही थी ना। हाँ, तू तो सही हो। हाँ, तो हम तो नाई कही थी। वो भले कहा थी, लेकिन हम तो नाई कही थी। अरे बिहान अइहीं, कुछ बनाई न्याऊ ओनहू बदे। हाँ, बनाई दे, लेकिन तू हमरे ही ओर से हो। ठीक बा, तोहरे ही ओर से रहब भाई। पेंशनिया हमका दे दू, हम तोका रोज फीस देबै। हाँ। उहे पैसवे के लोभी नहीं हो तू। नहीं। हाँ, नहीं। सोचा था वो पेंशनिया ही पाई। पेंशनिया देखा, रहे दो पैसे। अच्छा, और बड़की दीदी जब से गई रहे, एको दाई फोन नहीं करिन, पूछिन तक ना। जब हम जाती, हम तोहरे जीरा का घबराई जाती, का भा, कैसे रहीन, फोन करत ही हम। हाँ, तो करत हो तो ना आई की ही। ई तो वो तो सही। सिर्फ लालच में सिर्फ पड़ी रहती। और सोचा थे कि छोटकी पतोही मरहीन और हम उनकर सेवा ना करब और उ नौकर बन के रहे। ना उ बाहर खलवा सोच, उ बाहर खलवा के पेंशन मत दिहू, उ पैसा के लालच में बा ना। नाही, ना देबै। उ सोचा था कि पेंशन मिल जाए और ओकर नौकर बने के रहाऊ। नाही, तो ओकर नौकर हम बनवाई देब, जानता हूँ। तू लहुरी भी हू, तो ओका ज्यादा मानब। नौकर काहे के बनबू? जब उ बड़की पतोह आवत है तो बदल जात हुआ है, जब उ आई जात है। नाही, न बदलब, अब न बदलब न, अब तोहरी ओर से रहब भाई। का कि हम तोहार ज्यादा सेवा करत ही, उ ना सेवा करत, तो हाँ। उसे मारत रहा था। जब हम आए रहे तो, जब हम ना आए रहे तो का कितना मारत रही। बहुत सताए रही हैं। और हो जौन छोटके बिटियो रहे, अच्छा छोड़ा, बता, मेलवा आए वाला बा, जौन कहबू उहे कुल देवाउब। और उ बाहर खलो कब आई? अरे भियान आवे के जाने, या काल? और अपने ननके बिटियो के लेके? हाँ। का करे, बुढ़िया बस में नाई होत बाटे। ई बाहर खलवा बुढ़िया के बस में करे के पड़े, नहीं तो बाहर खलवा अपने बस में कर ले। का बरबरात है रे? कुछ नहीं, बस ये तोका भी तो डिसाइड करत रहे, कुल बनाओ कि ना बनाओ। हाँ, अरे तब का। चला, ई तो दुल्हनिया बहुत निक समझावत बाटे। सही बात है, जब से आई एक एक आइटम, एक एक आइटम बनवत रहे, पूछत रहे, उ तो कभौ न पूछे। बने बने त इहे खियावत बाटे, इहे कि अब हम, इहे क्या उमर के ये भले रहे। बेकार कस बस में रहत ठीक रहे। बताओ मम्मी, लावा, मेहंदिया लगाई दे, का, बताओ, का का खाए के बा तोहका? अब खाए बदे बहनी, जवन तोहार मन कहे तवन बनाई न्यावा, चाहे पकौड़ी बनाई दे। अरे, पछवा के मेहंदी लगाबू तो भाई गोरू कोयर पानी चले, कैसे भैंसिए दुहब? इधर सजाई देता ही ना। नहीं, अरे, ये सकता है, जींस सजा। हे मम्मी, लो मेहंदी के लगाई दे। हमार महतारी ना कहा था कि हमेशा सासू का अपनी महतारी की तरह मानू, रोज जल छोड़ू। अच्छा। हाँ, हम तो छोड़त रहा थी। ठीक, लगावा। हाँ। निक लागत बा ना? हाँ, हाँ, निक तो लगबे करे। ओए, तू भला खराब लगाउबू? अच्छा मम्मी, जौन तू पुरान गहनवा रखे हू, हाँ। वाला हमका दे देबू? हाँ। उ ना बाहर खलवा कहत रही कि ओकर महतारी कहत रही कि बहुत नीक लगाए यहू, बहुत अच्छा आवत है तोहरे। हे मम्मी। बहुत नीक मेहंदी लगाए यहू तू। हम तो गाँव गाँव में डोल डोल के मेहंदी लगावत रहे फ्री में। हाँ। पैसे ना लेत रहू? नहीं। अरे पैसे ले होतू तो मजे पैसे कमाए ले होतू अब तक। हाँ तो ज्यादा सही रहत। तब पैसे कमाए चाहत रहा। जेकरे पास पैसे नाहीं रहा तो ओकर मदद करे के चाहे, जे गरीब अरे तो सब गरीब एरिया है। हाँ, तो हमरे गाँव में सब गरीब रहा था। अरे बहिनी, ये तो बात ना जानत ही कि तोहरे गाँव सब गरीबे बाटे, तू मुफ्त में तो पैसे लागत रहा सामान ले आवे में ना। पर लेकिन हम तो पूरे गाँव क मलकिन ही ना, हमरे पास ज्यादा पैसा रहत रहा। हाँ। और वो ना कहत ही, हाँ। जौन तू गहनवा रहा ओका दे देबू? हाँ, दे दे, तोहई के दे दे भाई। और वो हमार मेलवा भी तो पेड़ यहाँ ले बनवत हू। नहीं। हाँ। जौन मेला आवत बाटे, हाँ। जौन गहनवा बा ओका दे दू। हाँ। और पैसवा दे दू, जौन जौन चाही ओका कह दू, तो हम लेहे आउब मेलवा में से। लेहे आउ, दे दे तोहई के। और का चाही मेला में से? अरे, अब हरदम ये पूछे तो बताई दे, कुल चीज खाई थे हम। हाँ, तो ठीक जौन जौन तोहन निक लागे, तौन तौन लेहे आउ। हमका तो कुल निक लागत हा। अच्छा, ई बतावा, तू कब से ओकर बुराई करत हऊ, तोहार का चक्कर में चलत बा? कुछ ना, उ बाहर खलवा तोहार बुराई करत रहा था। तू ना हमार बुराई करत, तू करत हऊ। नहीं, नहीं। सुना, गहना के पाछे परी बाटू, और भाई मोरे कहाँ उही के हरदम बुराई किहे जात हऊ, हाँ। तो हम ऐसे थोड़ा मानबे। नहीं, ए बूढ़ा। का? कहत ही कि तोका इतने प्यार से मेहंदी लगावत ही और कब से वहाँ बुराई करे जाता हो, तो बातें से नाहीं मानते। अच्छा, तू हमका लाते से मारबू? उहे तो, तू लाते के देवता, बातें से नाहीं मानतू। और जौन था, तोहरे कब से इतने प्यार से मेहंदी लगावत ही और तू हमार कब से बुराई करत हो? अरे, हमार कपरवा नोच में आवत। अब बूढ़ा, का? तो कब अरे, हमार से समझात ही और तू बात मानता ही नहीं यहू। अरे, हमार बरवा पहले छोड़ दे, छोड़ दे। ओ, देखा हो, तोहरे बार मेहंदी में आग लाग गई। हमार बार, हे, हरामजादी नहीं के। प्यार से कब से कहत ही, अब प्यार से ना कहब। एक बार कहत ही तो मान जा। ना, छोड़ दे हमार बार पहले, छोड़। छोड़ दे हमार बार। अब आए उठा डंडा पीटे ले अगर जानी। ओ देखा हो, एक ठो रोटी के कोई खियावत है, कुल हलोराई पे लाग आवा गई है। चाहिए पियाओ, हमें नहीं चाहे बनवा भी दो। चाहिए तो है, घर जो है बनाई के देबू, ना देबू तो आप तो हम लाते लाते मारब। बरवा ऐसे खींच ले भाई। हे बूढ़ो। का? हमहिन कब से सेवा करत ही और बड़की पतोह बहुत इज्जत करता हूँ, हमार रच्चो नहीं करता हूँ। आज हमार झोंटा तुम्हारू कभो पकड़ रही, तू तो झोंटा पकड़ के मारत हूँ हमका। छोड़ हमार। मारत ही। और का करता? जौन झोंटवा उचार के बरामदवा से मार मार के जौन मुँह करियो करे जात रही। कहाँ करिए करत रही है? और जौन रोवत रहो, हमहिन तो बचाए रहे। चुप! हरामजादी नहीं के, ये हमार झोंटा उचार उचार मारत आई। आवे तो तोहका कुचवाई सब न हुई से। हमका खुद कुछ ना। चला कुचु, हमहू हो दुनू मिली लपटियाई जा, जा तू नैहरे गई। ढकेल के ना ऊपर लटकाई देब। जब से उ नैहरे गए तो तब से हमका बहुत अगत मार करता हूँ। झूठ मत बोला ज्यादा। झूठ क्या हम देखत हूँ बूढ़ा जौन लतवा ना, उस कचर देब ना। अच्छा। घर पे तो हियो ना बके, उ ना बना कचर ना हो, अरे पता ना चले। दावागिरी की तू आवे की हो। ये जो भाई, लतवा देखत है हाँ, ना, हाँ, दावागर तू आऊ ना। दावागिर बाटू तू बहुत मारत हो। बनबे ना। अरे, वो तो का, हाँ। हम का हरदम कतौ कतौ जा। अरे। अरे। हाँ। अरे भाई हो। अरे मार का तो ये पकड़े दबाए बा। अरे। बताओ नहीं तो गहनवा कहाँ बाटे, बताओ नहीं तो मार ना अब तोहका। अरे छोड़ दे तो बता, छोड़, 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 छोड़। अरे अरे बताओ। हाँ, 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 ना बताओ, ना बताओ। तब तोहका मारब। अच्छा, दे, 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 बताओ तही। छोड़ दे। अरे हाँ, कहाँ? पंचे बचावा हो। हाँ, कहाँ पहले? गहना बदे, रुपये बदे हमको मान जाओ, हाँ, मार कहाँ? के बा। हाँ, कहाँ पहले? ना, मार डालब जान से। नहीं, नहीं, छोड़ दे, कहा तही, छोड़ दे। नहीं, पहले गहना बता कहाँ बा? हाँ जी, तो झूठ के कोट के भाई, आज अब तो हम तोका मार ना, जान से। अरे राम हो, कौन मार गई रे? कौन रे? हाँ? अरे तो मार डालब तोका। ना, और ना। बता ना, नहीं तो चक्कुए लाए घोंप देबै से। ओसी ने बताओ। नहीं। ओसी कुल एक एक बात बताओ, कह दे, मैं तो मजा आवत है। मार कटाई का मारत रही है। मम्मी बहाना देख बा, बड़की पतोह ना देख बाटई। अच्छा, चलो ठीक, दे भाई, दे। और बतावे ना जाओ का। जान ले ले। जान ले ले भाई, जान ले। अच्छा, यही गहना बदे तो होका गहना ना है, भूल गई। रुक। और तोका जिंदा ना छोड़ा। अरे, काहे के ना छोड़बू जिंदा? छोड़ा। अब तोहई देबै, हाथ जोड़ता ही छोड़ दे हमका। बताइए ठीक बा। तोहई देबै, लेकिन ओसी बताऊ जिन। ना तो वो ऐसे हमारा गद करे, वो मारे हम तो तोका बचाई लेबै। ओकर मारे ही ना देबै। अच्छा, चला ठीक बा, तोहई दे। और मलिकाना चले और दूसरे के ना चले, और बाहर खलवस ना चले। हाँ। नोट गटइये तो बाद फिर मारना हो। अरे बहिनी, तू तो एतनी दावागीर हमका और कहाँ पैसे, पैसे और गहना देख पर ना मारना हो हम। अरे मोरी बहिनी। नाही देब, बता दे ना, देब, देब, लेकिन और ओसे ओकर ना बताओ। बताई बा। हाँ, बताओ जिन, लेके आवा। हम ना लेके आव। अब से हमार राज चले ना, तू जा लेके आ चाय नमकीन, जा। अरे मोरी बहिनी, अब उल्टा जमाना घूम गया। अरे हरदम कटई दबाबू, उल्टा जमाना घूम गया। हम इनका चाय बना के ले आई, नमकीन। तू हमका जा चाय नमकीन दे है। हाँ तो जा। जात ही, चला ठीक बा तब। जा। जात ही बना के ले जाओ मैं। अरे भगवान। हाँ, नहीं तो। दोस्तों, अगर हमारी वीडियो अच्छी लगे तो लाइक सब्सक्राइब जरूर कर दीजिएगा। Bye bye.